भइवा हरे राम राम हो, और सब हाल चाल ठीक ठाक है? का बताई भइवा, बहुत बड़ी बात है, अब तोसी सबसे छुपाई, छुपियो ना सकत, समझत हा। बात ऐसी है कि हमरे गौना के पाँच छह ठो लौंडवा काल आएन हमरे लगे, कहेन, "डॉक्टर भइया, डॉक्टर भइया।" हम कहे, "का बा बे, कौन आफत फाट पड़ी है हो सुबेरेन जौन डॉक्टर भइया, डॉक्टर भइया करत हा?" कहेन, "डॉक्टर भइया, बोलबम जात ही, कुछ सुझाव द्या।" हम कहे, "बोलबम जात हा, अच्छी बात है, भोलेनाथ के जौन अटे भजन करा, भोलेनाथ के जौन अटे जा गंगा जल ले आवा, जौन गाँव के शिव मंदिर हो, बढ़िया से भोलेनाथ के जल चढ़ावा, जौन अटे पुण्य के काम करा, समझत हा।" लेकिन ओमा दो तीन ठी रहे बहुत अनुवादी गदेला हो, समझत हा। तो उनका अनुवादी जौन गदेलवे रहे, हम कहे, "यार," तो ओमा एक जने का नाम रहे चैतू। हम कहे, "चैतू भइवा, एक बात तोका बताई देई, तू जात तो अहा, तोहरे साथे जौन कबिलिच्छुआ दो चार ठो हैं, इन जौन अटे कुछ अनुवादी उद्वादी करिहैं तो गुटखा उटखा खात हैं।" कहे, "नहीं, सब सेटिंग कैले है, केहू कौनो अनुवादी न करे।" हम कहे, "देख लिहा, ए साइड पर चलन चलता है, जेहिन के मर्जी उहे ऐरू गैरू नत्थू कांवड़िए भक्त का, केहू कहत है गुंडा हन, केहू कहत है लफंगा हन, समझत है। दुनिया में बहुत धर्म है, बहुत तरह के मनई है, लेकिन हिंदू धर्म एक ऐसा है, जेके मर्जी उहे चार बात हिंदू धर्म के ऊपर में ज्ञान दई देत है, सनातन धर्म का दुनिया के उल्टा सीधा बात बताई दे, कुछ ना जे जनतेन, समझत हा, उनहु सनातन धर्म वाले का हिंदू धर्म पा कौनो भी वार।" अब बतावा, करोड़ों करोड़ शिव भक्त जइहें भोलेनाथ के दरबार में जात हैं, केहू उत्तराखंड जात है, केहू हरिद्वार जात है, केहू काशी जात है, केहू मुंबई जात है भीमा शंकर, केहू सोमनाथ जात है, केहू नागार्जुन भोलेनाथ जात है, केहू नीलकंठ जात है। बतावा भइवा हरे कि कितना ऐसा भक्त हैं, 200-200 लीटर गंगा जल कंधा पे उठाए के 300 किलोमीटर, 400 किलोमीटर जात हैं गंगा जल लइके। ऐसे भक्त का कुछ लोग कहि देत हैं, बस ये गुंडा हैं। और सपा के कुछ समाजवादी पार्टी के कुछ नेता, वो तो और कुछ ज्यादा ही पगलाई गया हैं, वो कहत हैं, "ये तो गुंडा हैं, कांवरिये गुंडा होत हैं।" समझत हा? आपो सब सुनत हा, वीडियो देखबे, ई अच्छी वीडियो तो कौनो आप सब देखते नहीं, दुनिया के जौन गाली गुप्ता, समझत हा, उहे वीडियो देखबे, ई सब वीडियो ना देखबे। देखा कि कितना हिंदू धर्म पर कितना हमला कीन जाता है। वहीं अबहीं और कौनो धर्म पर कौनो बात कहि दिया, देखा मार दंगा भड़क जात है, सर कलम कइ देत हन भइवा हरे। लेकिन हिंदू धर्म पर, हिंदू भाई वैसे हबे हैं, जब अब जे अपने धर्म के बुराई करे तो दूसर केहू के बुराई करबे करे। समस्या ई है कि हिंदू धर्म के बुराई जौन राजनेता हैं उनका वोट से मतलब है, बाकी दुनिया से धर्म से कौनो मतलब नहीं है। अब वो जातिवाद आपन हेरे लाग हैं कि जात से काम चले, धर्म जाए भट्ठे कोलिया, समझत हा? ऐसन लोगन से सावधान रहा, समझत हा? जब तक आदमी आपन धर्म भुलाई के जान लिया, वो नष्ट होइ गया, समझत हा? तो आप सबसे हम सो यह आग्रह करब कि बिल्कुल उनका जवाब दिया जे आपके धर्म पर हमला करें, समझत हा? और फिर चैतुआ हम कहे कि जात हा बहुत सोच समझ के जाया, रास्ता में कहूनो अनुवादी जिन करया, और ट्रेन का टिकट जरूर लइके जाया, नहीं तो भोलेनाथ माफ न करिहैं, समझत हा? और काल हे हा, कहेन, "डॉक्टर भइया कुछ ज्यादा नहीं, 1-2 किलो आटा के पूड़ी बनवाइ लिहे ही, अचार लइ लिहे ही, चना भुंजवाइ के रखे ही, जहाँ भूख लागे आपन झोंकब", समझत हा? लेकिन भोलेनाथ के जयकारा लगावत कहीं भोलेनाथ के दरबार में जाबे और जाए के जौन अटे सुल्तानगंज में झल बढ़बे, हुआँ से 110-20 किलोमीटर पड़त है बाबा बैजनाथ धाम, हुआँ जा भोलेनाथ के जयकारा लगाउब, जल चढ़ाउब। हम कहे, "जा, हमार आशीर्वाद पूरा तोहरे साथे है, लेकिन रस्ता मा कौनो शिकायत गिला शिकवा न होए के चाही। अगर भक्ति में जात ह तो भक्तिन से सारा काम करे भैया, समझत ह?" अबे सावन 11 तारीख से लाग, आज 21 तारीख है, तो अबे 9 अगस्त तक सावन के ई सत्र चले, सावन के भैया रे, तो ढेर भक्त जाब्या बोल बम मा। हम तो आप सबसे आग्रह निवेदन करत ही कि आप भक्त बन के जात हा तो सिर्फ भक्त ही बना रहा। कौनो भी ऐसा काम जिन करा कि करोड़ों करोड़ों कांवरिया का जैसे बदनाम करत हैं कुछ नेता लोग और घटिया लोग, दिमाग वाले, उनका गुंडा बनाए देत हैं कांवरिया भक्त का, समझत हा? ऐसा अपने आचरण से आप सब जिन कर्या, समझत हा? अब भोलेनाथ के जयकारा लगावत कहीं जा, एकदम मन में उत्साह भर जात है, समझत हा? का तोका सबके बहुत ज़्यादा समझावे के है, लेकिन सभी कांवरिया दोस्तों से आग्रह है, आप रास्ते में उपद्रव न करें और अपना लोगों को अपना बनाएं, भक्ति का ज्ञान दें, लेकिन बदनाम न करें। समझत हा? तो चैतुआ, निमरुआ, मंगरुआ, हरे सब जात हैं बोल बम मा। पूड़ी उड़ी बाँधिन लिहे हैं, हमहू जाइत यार, लेकिन हमार टिकट होइ गया है मुंबई में भीमा शंकर भोलेनाथ के जल चढ़ावे जाए का है, त्र्यंबकेश्वर नाथ अगर पहुँच पाउब तो हुआँ जाबे। यहीं बिना नहीं तो हमहू मंगरुआ हरे के साथे जाइत, ओके रस्ता में पूड़ी सूड़ी खात जाइत, तोहू सबके खवाई, जौन अचरवा बंधवाए हैं 20-25 ठवर, समझत हा? बाकी सब ठीक है ठाक बा। तो अब ये देखित है हम कि आप सब ई वीडियो का कितना शेयर करत है, समझत हा? आशा तो हम कहित है कि आप सब बहुत वीडियो को शेयर करबे। और हिंदू धर्म पर जे कुदाघात करत हैं, हमला करत हैं, जे जनते नहीं, उनका सबका जनवावा आप सब कि हिंदू धर्म का सिखावा जात है। ठीक बा? तो हमरे साथे आप सब दुई तीन बार बोला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तो आप सब भाइयन के यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे बिना और चैनल सब्सक्राइब करे बिना बहुत बहुत धन्यवाद। और वीडियो में अगला मिला जाए अगली वीडियो में, लेकिन आप सबसे आग्रह है वीडियो का शेयर जरूर करें। ठीक बा? राम राम, जय हिंद। मिला जाए अगली वीडियो में।